हियाँ के लोकेशन बढ़िया है, ला यही वीडियो बनाई ली। ए रील बनी मंदिर ये नेट पे, बुलेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी। थोड़ा हियाँ मोबाइल कई के डांसो कैली, डांसो। ले चला घुमा दे बुलेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी। ए ले चला घुमा दे बुलेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी। ले चली घुमावे बुलेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी। आहा, मजा आई गे डांस करत। डांस करे से ई तनका हमरे शरीरिया के कसरत होई गे। ए ले चला घुमा दे बुलेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी। ला देखी भला रील बढ़िया बना। होए चाहे जौन भाई, ससुराल के घर हमें बहुत बढ़िया लाग। देखो ई हमार सासू केतना डेकोरेशन करवाए है, बहुत बढ़िया डेकोरेशन। दुलहिन, दुलहिन रे, ई बूढ़ा के दुलहिन, दुलहिन हो। बुढ़िया एक घड़ी सत्यार बैठी देख लियत है ई, तो तुरंत दुलहिन, दुलहिन, दुलहिन ही लगाए रहत है सारा दिन। दुलहिन, चोखरा ना, बूढ़ा आइत है। का जनी का बुढ़िया सारा दिन चोखरा करत है, दुलहिन हो, दुलहिन हो। का मजाल है, 1 घंटा हम बैठ ली, 1 घंटा हमें बैठे नाहीं देती शांति से, बुढ़िया टुढ़िया भतार काटी। दुलहिन हो, पतोहिया आई जाए, कह दी तनका अदरक वाली कड़क कड़क के चाय बनाई दिए। दुलहिन, ए दुलहिन। का हुए बूढ़ा, जब से घर मा से निकरे नी, तब से पता नहीं केतरा आवाज तू गोहराए भयू, तनिका सांसो ले लीन करो। ए पतोहिया, तनिका कै कप चाय बनाए देतू, मूड़ पिरात है, तनिका अदरक काली मिर्च ले आंग वांग कूट के पी लेतेन। चाय नहीं बूढ़ा टूढ़ा, बा तोहा हम पानी बनाए के दिया बब्बे। अबहीं 1 घंटा भय नहीं, तोहा खाना बनाई के खवाएन, भर कपड़ा छाटेन, खाची भर बर्तन माजेन, झाड़ू पोछा करेन, और सारा दिन ई अन्ने हम चाय पानी बनाए के देई। अको घड़ी सत्यार बैठी ना, बूढ़ा टूढ़ा हमें नौकरानी समझे हैं कि सारा दिन इन्हीं के कामे धंधा मांगे पीछे लाग रही हम। हमार जिंदगी नहीं है कि हम अपनो जिंदगी कहूँ अपने मर्जी से 1 घंटा बैठ उठ लेई। जब से हमार बियाह भय, इनके घर मा हम कदम रखेन, तब से उहै काम, उहै काम, उहै काम, सारा दिन उहै काम है। का मजाल है कि एक आध घंटा हम अपना जिंदगी अपने हिसाब से जी लेई। अब ना कहब कुछ दादा, वैसे हमार मूड पिरात है, तू आई के यही खोपड़ी पहियर हमरे और चिल्लाए लागियो, टाई टाई करे लागियो। का चिल्लाए लागेन बूढ़ा यही खोपड़ी पहियर? हमरो घर है, हमरो हिस्सा है, हमरो जिंदगी है, हमहू का अपने हिसाब से जिए का है। जब देखो तब सारा दिन ई काम कइ दे, एक घूंट चाय बनाए के दे दियो, थोड़े देर बाद कहिए खाना दे दियो, थोड़े दिन बाद कहिए ई काम कइ दियो, फिर कहिए गरमा के पानी दे दियो, गरारा ले ली, फिर थोड़े देर के बाद गोहरइहैं, ए पतोहिया, ला तेल लइके तनिका हमार गोड़वा सर दे, हमार गठिया पिरात है। फिर थोड़े देर के बाद ये भैंसिया बांध दे, गोरुआ बांध दे, सारा दिन यही खटिया बैठ के बूढ़ा टर टर लगाए रहत ही, जब देखो तब। ठीक है पतोहिया, कौनो बात नहीं है। सुनी लियो बूढ़ा टूढ़ा, अब हमें आवाज ना लगायू, हम रील बनाई थी, हमें रील बनावे दियो। मने देखो ले हाल, कैसे टर्रे टर्रे लगा के चली गई मेघौन की निहायत। या घूंट दे दे होती चहिया बनाई के, पी लेतन हमार मुड़वा पटाए जात, लेकिन काहे सुने मटकी हथिया। चलो भाई, कौनो बात ही नहीं है, का कह सकित है हम। चलिए घरी वाली जाई, का पता आरामे होई जाए। लाओ थोड़े देर फोन मिलाई के अपने बहिन से बतुआ लेई। हेलो दीदी, नमस्ते, नमस्ते। जब देखी थे एका तब ई मोटकी फोने में हियाँ बतुआत रहत है। जान परत है एका कोनो कामे धंधा नहीं रहत। और बहरे महतारी हमारे अकेले बैठी बाय। ए मोटकी, मोटकी, यह झोरा में हियाँ सब्जी लेके आई, जौन मन कहे तौन संझा का बनाई लिहो। आई गयो कमाई के। कैसे गुर्रात है हम्मे? सब्जी लेके आई, ले जाइए संझा खरती अपन खाना दाना पीना बनाई लियो। गुर्राई ना तो का करी, जब देखो तब तहर महतारी और तू दोनों जने मिलकर हमार दिमाग खाई लेत है सारा दिन। चलो कौनो बात नहीं है, मानित है सारा दिन काम धंधा कई के तो थकी गए हो, लेकिन वह आराम से प्यार से बोले के चाही ना, काहे इतना जोर गुर्रात हो तू? कौनो बात नहीं है, खाली खिचड़िया बनाई लियो। सही कहो, हमरे मन के बात का करी, सारा दिन झाड़ू पोछा बर्तन करी, वह धान काट के आई, चार ठो गोरू बछरू देखी, खाना पीना बनाई, कपड़ा लत्ता छांटी, झाड़ू मारी। तोरे अम्मा कहिया कम से कम दिन भरे में तीन चार दई चाय देई, गोड़ हाथ मीजी, तेल लगाई। का करी, परेशान होई जाइत है। यही तू आई जात हो बहिरे से बोले लागत हो, हमार दिमाग खराब होई जात है। चलो वही मारे कही थी कि सारा दिन काम धंधा किहे हो तो थकी गए हो, कौनो बात नहीं है, खाली खिचड़िया बनाई दियो। खिचड़ी बनाई देबे, खाई लिहो, दही उधारा बाटे। झोरा मा से सब्जी निकाल के मटका फ्रिजी में ही धई दिहो, नहीं यही पन्निया में ही रहे दो अस्कित के मारा, सड़ जाए, खराब हो जाए। अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। चली थई, बढ़िया धनिया के पाती डार के आलू के परेठा बनाई के अपना खाई लेबे, और तुहे बूढ़ा कहिया दे देबे खिचड़ी बनाई के। परसों के बासी सब्जी धरी बाटे, दे दे बूढ़ा कहिया, खिचड़िया के सथवा खाई लेहैं, है नहीं तो। अम्मा, हे अम्मा। आई गयो बेटवा, आओ बैठो। कौनो परेशानी है तुहे का अम्मा? काहे मेर मुँह बनाए बाटू? पतोहिया तो तहार आज खूब सेवा कीस, गोड़ हाथ मीजिस, तेल वेल लगाइस, चाय वाय तीन चार दाईं बनाए बनाए दिहिस तुहे। के कहिस है तुहे गोड़ मीजिस? गोड़ नहीं, हाथ मीजिस है। वसे कहेन मटकी से एक कप चाय बनाए के दे देत, मुड़वा हमार पिरात बा, पी ली, तनका ठिकाई जाए। चाय तो एक कप बनाए के नहीं दिस, तो गोड़ हाथ का जनी कहाँ मीजे, हमार सेवा का जनी कहाँ करे उ। तू तो कहत हो कि हमार कुछो नहीं किहिस, उ तो कहत रही अम्मा के गोड़ मीजन, हाथ मीजन, तेल लगायन, पानी गरमाई देहन, चाय बनाई के देहन, गोड़ नहीं हाथ मीजन, बहुत थक गए हन, खाली यह दुनिया खिचड़िया बनाई। अई का बताई भैया, तहार मेहररुआ बहुत दबंग है, केहू कहे सुने में नाई है। रुकी रहो अम्मा, वो मोटका जो हमसे झूठ बोली है ना, तो जाए के यही लागे बन है, हम बताई थे हथियों का। ए बेटवा, जौन हम कही थे तौन बात ये हमार मानो। अबही वकर जल्दी बियाह भय, नई नई आए बे, एको लड़के पड़के नाई है, उतना ओकरे अकिल बुद्धि समझदारी नाई बे। अपने मन के जौन मन कहत है करत है, जौन मन कहत है नाई करत, हमसे लड़त है, झगड़त है, वका कहियो हम पलट के जवाब नाई दीत। और तू जाते हो वका मारे, अगर यही जगहिया पे तहार बहिन होत गलती केहे होत, का तू वहू कहिया मरते हो? जाए दियो, लड़के बच्चे होई जइहें, थोड़ा बड़ी होई जाए, धीरे धीरे समय आई जाए, अपने आप सब समझ जाए भैया, समझावे का कौनो जरूरत नाई है। वका हम पतुआ नाई मानित, अपन बिटिया मानित है भैया, तो ओकरे ऊपर हाथ उठैबो? कभो हाथ ना उठायो। तू कहत है अम्मा तो हम मान जाइत है, नहीं हम मटकी कहीं आज अच्छे खूब हम लतियाइत। मारो पीटो ना भैया, मारे पीटे के कौनो जरूरत नाई है, न मारे पीटे आदमी सुधर जाए, वका सुधरे खोए ओकरे समझदारी आई जाए तो अपने आई जाए, मारे पीटे कौनो जरूरी नाई बे। जौन वकर मन कहे खिचड़ी फुलल, तौने बनाए के ले आवे, खाए ले भैया। जाई के दुल्हनिया से कह दियो भैया, खिचड़िया बन जाए तो ले दे दे हमें, हम खाई के वली जाई। मूड़ हमार बहुत जोर पिरात बा। कौनो बात ही नाई है अम्मा, उ नाई बनाइस जाए तो जाई एक सैडिया चूल्हा पहिर हम ही एक कप चाय बनाए के लायक तुहे दे देई। कौनो बात ही नाई है बेटवा, रहे दे चाय कहिया, खनवा दे दे खाई लेई, और तुहू काम बूत कई के आवत हो, थका हारा हो, खाई के जाओ तुहू आराम करो। चली थे बूढ़ा कहिया बासी साग भात दे दे थे और 3 दिन के बासी सब्जी है नहीं तो, और हम दोनों परानी अपन खिचड़ी खाई लेबे, बढ़िया घी डारी के भैंसी के। वे कहूँ गाँव में यहाँ घूमे गए हुए हैं, पता थोड़ो है कि काव हमारे अम्मा खाई काव नहीं खाई। हे बूढ़ा बूढ़ी भयु काल भयु हमका, हे बूढ़ा बूढ़ी भयु काल भयु हमका, नौ नौ भौरिया खाए बूढ़ा अपना, नौ नौ भौरिया खाए बूढ़ा अपना, यक्के भौरिया मा हम हमार लड़िके, हे बूढ़ा बूढ़ी भयु काल भयु हमका। हे बूढ़ा, लियो यह साग भात खाई लियो। का पतोहिया, तू तो साग भात लेके आई है, खिचड़ी बनावे वाली रह्यो। अच्छा, तो हियाँ तक रिपोर्ट पहुँच गए कि खिचड़ी बनावे वाली रहन। ए बूढ़ा टूढ़ा, जौन परसों छोड़ दे रहे हो खाना थरिया महिया ई, वह मुंह ढाँक के धरे रहन, वह खाओ, ताजा नहीं मिले। इतना मेहनत से हमार मर्द बनाए के लेके आवत है, घर में सहित माछ के हम बनाई के धरी थे, आधा खइहैं, आधा छोड़ देहैं, तो इतना फालतू नहीं बाय। वह साग भात है, वह खाए हुए खाओ, और खिचड़ी बनाए हन तो हम हमार मर्द खाब, न खाए हुए तो न खाओ। इतना फालतू नहीं बनाए रहे कि आधा खाओ आधा बहाए दियो। जौन खाए को बूढ़ा उतने परसुआवा करो और नहीं थरिया में से निकाल दिन करो। आज के बाद जो तू थरिया महिया छोड़बू तो वह दोबारा खइबू, ताजा तुहे नहीं मिले, एका जान लियो। मोटकी, हे मोटकी। ई तो अवजिया जैसे हमरे मर्दे का लागत बा। हे मोटका, तुहे लाज शरम नहीं आवत है? पछाए तोरे खड़ा है, यक लात मारब तो गिरबू, फूट फाड़ी जाबू। अरे, तू हियाँ आई गयो घूम घाम के? हम तो जानी तू गाँव महिया गए हो। तू हमरे अम्मा कहिया बासी खाना खवावत हो? जब और खाना नाई बनाए पाए रहू और तोरे नाई सपरा रहा, खिचड़िया बनाए रहू, तो गरम गरम खिचड़िया लायक हमरे अम्मा के देहे होतू, तो 3 दिन के तू बासी लाई के हमरे अम्मा कहिया खवावत हो? उठाई लठिया मोटका, तूरी डारी तहार गोड़वा हथवा। अरे दादा रे दादा, ये कहाँ से आई गे बपई? इन्हें तो हम देखिन नहीं पायन। अरे दादा रे दादा, हमार गटइया इतना जोर काहे पकड़े हो, दबाई देबो, अबे हमार परनवा निकर जाए। छोड़ दो हमार गटइया, छोड़ दो हमार गटइया ददई। यही में तू हमरे अम्मा के साथे करत हो। हमरे अम्मा के तू 3-3, 4-4 दिन के बासी तवासी खवावत हो और हमसे कहत हो सारा दिन तोरे महतारी का सेवा कइके हम परेशान रहित है। तेल मिर्ची बुकवा लगाई, गरम पानी देई, उनके चाय पानी टाइम टाइम से दीत है। तू झूठ बोलत हो हम्मे। आज तू ई बासी खाना खाबू और जौन खिचड़ी बनाबे हम हमार अम्मा खाब। उठाओ थरिया और खाओ तू, यही हमरे आँखी के सामने खा, यही लागे मटको। छोड़ दियो हम्मे, छोड़ दे, हम खाइत है, छोड़ दे, हमार गटइया नहीं, हमार परनवा निकर जाए। तोका हम इनहा कहे रहेन कि हे बेटवा, तुहे ई संस्कार नाई देहेन कि तू दुल्हनिया कहिया मारो गरियाओ, और तू उठाए देहो दुल्हनिया के ऊपर हाथ, माने नहीं हमार बात, छोड़ दे ओका, छोड़ दे हमार बेटवा। उठाओ थरिया हमरे अम्मा के आगे से और खाओ, यही हमरे सामने खाओ, यहाँ से हिलक नहीं है मोटका। खाओ जल्दी जल्दी, पूरा खतम करो थरिया। जब तक तू मोटका है थरिया का पूरा खाना खतम नहीं करबू, तब तक तहार बार हम छोड़े भर नहीं। छोड़ दे हमार बरवा, हम खाना खाइत हई, छोड़ दे, हम पूरा खतम कर देब, कुछ नहीं छोड़ब। अगर तुहे हम अपने आगे ना खवइबे, तो अब्बे तू जाबू हर तो कहूँ फेंक देबू, कचरा में भर देबू। यही नाता तू जब तक हमरे आगे पूरा खाए खतम नहीं करबू, तब तक तुहे हम यहाँ से हिले नहीं देब। नम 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 नम। बसियाई गए, खराब होई गए, खट्टाई ना होत बा जैसे हमरे उल्टी होई जे, हम नहीं खाबे। तोरे खत्ती खराब होई गए 3 दिन के, तोरे उल्टी होत बा, उकलाई आवत बा, सड़ी गए बा खनवा, और हमरे महतरिया खत्ती नीक रहा, खाओ फटर फट, नहीं तो उठाई के जुतवा बा तुहे जुतिया के धे दीत है हम। नम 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 नम, बहुत गंदात बा, एकदम से खराब होई गया हमार मना मना। छोड़ दो हमार बरवा, हम पूरा नहीं खतम कर पाइबा, आधा खा लिए। नम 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 नम। पूरा खाना तुहे खाए के परे। तू का गंधात है, उहे खनवा हमरे महतरिया के तो खवावे जात रहू, आज तुहे खतम करे के परे। नम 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 नम, खाए लिहन, पूरा खतम कर दिहन। अब तो हमार बरवा छोड़ दियो। गोड़ पकड़ के और हमरे महतारी से माफी मांगो, तब तुहका छोड़बे। अब खनवे खाए से तुहे न छोड़ब मोटका, मार डारब तुहका आज हम। ए सासू अम्मा, हमें माफ कर दियो। आज के बाद तुहे कब्बो नहीं हम बासी खाना खवाइब, ताजे खाना खवाइबे। हमार अकिल ठिकाने आई के सासू अम्मा, माफ कर दियो हमें। वह कहावत कहा है कि दूसरे का हम बुरा सोचेन तो हमरे नागे बुरा भय। तुहे खरती हम कुआं खोदे रहन बूढ़ा, हम खुदे कुआं मइहाँ गिर गएन। हमें खाए परा सारा बासी खाना सड़ा घुला बूढ़ा। आज हमें एहसास भय कि जैसे आज हमें खाए में यही खनवा खराब लाग हमरे उकलाई आवत है, ऐसे तुहे हम रोज खवावत रहन। हमें माफ कर दे सासू अम्मा, आज के बाद हम ऐसन गलती कब्बो नहीं करब। बोलो मोटका, ई कहो कि आज के बाद हम ऐसा नहीं करब। ए सासू अम्मा, आज के बाद हम ऐसे कब्बो कौनो गलती नहीं करबे। कह दो हमें छोड़ दिए। तुहू बेटवा ओकरे पीछे पड़ गयो, ओका 3 दिन का बासी खाना खवाए दिहो, ओकर तबीयत खराब हो जाए तो लेनी के देनी पड़ जाए। खिचड़ी बनी बाटे दुलहिन, जाओ ले आओ, थोरे थोरे से मिल बांट के खाए लीन जाए। जब तोहार तबीयत खराब हो जात अम्मा, तो तुम्हें लेनी देनी न पड़त। यह इनके गलती का सजा है और इन्हें मिलब जरूरी रहा। ए सासू अम्मा, तुहू से माफी मांगी थे, हाथ जोड़ी थे, और हे जी, तुहू हमें माफ कर दियो। आज के बाद ऐसन गलती कब्बो नहीं करब हम। तो जाओ मटका, तुम्हें माफ कर दिहन। खिचड़ी लेके आओ, बढ़िया गरमाई के घी लेके आओ, दही लेके आओ, हम हमार अम्मा खाई, और तू बासी खाना खाए है, तू बैठ के खाली ताको। बैठो, लेके आई थे। हाँ तो जाओ जल्दी लेके आओ, मुँह न ताको टुकुर टुकुर हमार खड़ी होई के।